लावा बहिनी चटकिलिया के, हमने एतना जोर महुआ गिरा बाटे, और चोराइ के लावा बीन ले एक टोकरा भर के। चटकिलिया अपने आप का का समझत है, बड़ी होशियार। हमरे के हम जात ही रतियहिन उठ के बीनत ही। आज हमहिन सबसे पहिले आएन, इनके के हमन बीन लिया भाई। ललकी देख नहीं, पता नहीं कहाँ बाटी, उन्हन बुलाइ लेते। अब्बे अउबे करिहीं, चला हम जल्दी जल्दी बीनी। का बताई बहिनी, नींद आवत है, और चलत है एक आध गाना वाना गाउबे और नींद उंद भाग जाए। हो महुआ चुएला भिनसार हो, हाँ महुआ चुएला भिनसार हो, नैना चुए रैना हो। हो महुआ चुएला भिनसार हो, नैना चुए रैना, महुआ चुएला भिनसार हो, नैना चुए रैना। एक ही नदिया के दो ही किनारा, एक ही नदिया के दो ही किनारा, बिचवा मचे मझधार हो, नैना चुए रैना। महुआ चुएला भिनुसार हो, नैना चुए रैना, महुआ चुएला भिनुसार हो, नैना चुए रैना। अरे बहिनी रावा, जल्दी जल्दी बीन ली, नहीं दूसरे के हम चरौती हुई। अब महुआ और ओकरे बाद गौनई गावे बैठी है हम। बहिनी बीन लिहन एक टोकरी महुआ, अब चला अपने के हमन बीनी, एकरे के हमन त एक टोकरी हम चराए लिहन। का बताई बहिनी, ई महुआ त एक तो 12-1 बजे चुआत है, दिमाग खराब होइ जात है। बहिनी लटकई बाय पेड़वा मा, ये झप्पावा मा। देख दिया बहिनी, 12-1 बज गए, आ ई महुआ पटर पटर ऐसे चुआ करता है, अब का बताई हम। देख दिया बहिनी, दुई टोकरी महुआ बीन के धरे, अब फिर इतना जल्दी इतना चुईगा, अब इनते बीतता है और चुआ करता है। हाँ, इधर बीना फिर उधर चुई के तैयार होइ जात है, अब इकट्ठे बीनबे जब बढ़िया चुई जाए तो। हाँ, चलते हमहू बैठबे, और जब बढ़िया से चुई जाए तो जाबे बीन के लाइके। हाँ, नहीं तो। हाँ, यही घमवा में फाय फाय मारे, और तब के चले घरे, कुल काम धरी रही है करे का। हो राम अइहैं दुअरिया, हो राम अइहैं दुअरिया, हाँ राम अइहैं दुअरिया, हाँ सबरी बहारई डगरिया, राम अइहैं दुअरिया, हाँ सबरी बहारई डगरिया, राम अइहैं दुअरिया हो। तरपल लो आसन लगावै, मन मन सबरी मुस्कावै। हेलो, हेलो। हाँ दीदी, ई कहत रहेन हम ना कि इनके गोलू के बप्पा के जौन बा एक्सीडेंट होइ गया है वह बम्बई में। अब तू आइ जातिउ हमरे घरे, रहतिउ 2-4-10 दिन, देखतिउ भालतिउ तो हम चली जाइत हुआँ। अरे भगवान, ठीक है बहिनी, तू टेंशन न लिया, हम आवत हई। गेद गेदहरा देखई ताई गोरू बछरू तहार, तू निश्चिंत होइके जा। ठीक बा दीदी, फिर रखत हई, हम जात हई, हैं? हाँ, हाँ, जा। अब लिया देखा बहिनी, भगवान के विधि विधान के आगे कुछ नाय होइ पावत। बतावा, हम सोचेन हमरे भाई के शादी परी है, हुआँ जाबे, दोनों बहिन नाचब गाउब, अब ओकरे बाद नेक चार बढ़िया लियबे दबाई के। अब लिया लेनी हमरे बहिन के हस्बैंड का एक्सीडेंट होइ गा है। वो बम्बई में कौनो माल कोरियर करे जात रहे, वही रास्तवा में कौनो साइड मार दिस। अब बतावा, यही में कटिया बिनिया, यही में वो सबके उहे चलता है, बिनाइन कटाइन। अब ओकरे बाद अब इहो के तो मुसीबत आई गए। अब हमरे यही बहिनियों की हाल होई के बतावा, का करी। अब बतावा बहिनी, हाँ, हमार महुओ बहिन आई चुई भा, आई टप टप लटकई बा, चूतई नाई ना, अब चली जावे, त ई गिधारवे गँउवा के सवाई के मने में सब बीन लई जइहैं। बतावा, हम चली जावे, और इहो महुओ खूब चुअत है, थोड़ा लेट चुअत है, और हम चली जावे त महुआ हमार इतना जोर गिरे, अब के बीने, और सब बीन लई जइहैं। तब 2-4-10 दिन में, तब तक तो खत्म रहे। अब बतावा, का बताई बहिनी, हमरे बहिन के हस्बैंड का ई हाल होइगा। अब हमें जाए के परे, का बताई, का बताई बहिनी, जाब तो बहुत जरूरी बाटे। अब मुसीबत पर मुसीबत आए जात है। अब महुआ सहुआ छोड़ा, अब जाए पाए तो जाए बाय। माँ देखी दुख के घड़ी कि हियाँ महुआ महुई रखाई। बताओ बहिनी, ऐसन समय आए जात है, कुछ समझ ही ना आवे, काव करे, काव ना करे। अरे, अरे, बड़की जीजी, कवन मुसीबत आइ गे, तनी परेशान होइ गए हा? अरे ललका बहिनी, का बताई तुमसे, हमरे उहे बहिनिया के नई नई शादी भय रही, ओके आदमी आए रहा, अब ओकरे बाद गवा हा कमाए, कमाए गवा, कौनो कंपनी में काम करत रहा, ये गड़िया वाला कमावा करत रहा। अब ओकरे बाद वही एक महीना नाय भा रहा गए, अब कोरियर वाला काम करत रहा, अब लई जात रहा, कौनो गाड़ी साइड मार दी बहिनी, एक्सीडेंट होई गा। अब बड़ी मुसीबत हियाँ महुआ रखाई बीनी, कि हुआँ जाई बहिनियों कियाँ, और कहिन आवा दीदी रह लिया 2-4-10 दिन, ओकरे बाद हम चली जाई आपन गेदहरा देखियो। अब गेदहरा छुट्टियो चलती है, एडमिशन करावे का है, अउबे त करउबे, लेकिन इहे घरा गेदहरवन का देखे रहू। अरे मोरे भगवान, ई काव कई दिहा, ई तो बड़ा गजब होइगा जिज्जी। अरे जिज्जी, ई तो बड़ी दुख के बात होई गे, अब का बताई तुम्हें। अरे जिज्जी, अब का करबे करबू, जा तू, हम तहार महुआ तोरे घर बीन बीन धई दिया बाय। अरे का बीन के धई दिया तिहा ललका जिज्जी? ले लेनी, ये कानी कहाँ जाए के आए के फाट परी न नहु घुघुट्टा हा, ई बहुत ही कमीनी बाय मेहरारू। एका त कौनो चीज पता लाग जात है, अउ आए के पीछे न पीछे लागी रहे घुघुट्टाई भतार काटी। हाँ, हम तो सोचेन, हाँ, बड़की जिज्जी जाती हैं अपने बहिन की, एक्सीडेंट होइ गया बहिन के, नहीं क्या, हम बढ़िया अपन महुआ बीनबे, अउ बटोर बटोर अपने घरा रख लिए, चराए चराए, इनके क्या हम उनका। हाँ, थोर थार बड़की जिज्जी दे दिया भाई, और अपना धई लिया भाई। अरे राम रे राम, इहो कानी कहाँ से आए के फाट पड़िस, घुघुट्टाई भतार। अरे का कहत रहू जिज्जी? बोला, बोला तो नहीं आया हा कुछ। अरे दखिनहा बहिनी, तुम्हें कौनो परेशान होए जरूरत ना है ना। बड़की जिज्जी हमसे काम रहा, जवन कहत रही हमें कहत रही। है, बड़की जिज्जी कहती है ना, उनके बहिन के आदमी का एक्सीडेंट होइ गया है, तो ये कहती है कि महुआ हमारे बीन के हमारा घर दई दो। हाँ, बीन के धई दिया भाई। बड़की जिज्जी यही है तो अपन जौन थोड़ बहुत हमें दिए के रहे दे दई है, अपन ना दिए के मन करे तो वो ना दई है, हमें कौनो एतराज ना है ना इनसे। अब यह ठेकुआ उकुआ खाए के, लपसे उपसे खाए के, एक आध टोकरी लेके जाब, एक आध टोकरी दे दई है, अब ओकरे बाद अपन ले ले है कुल। इनके पियड़ा, इनके महुआ चुए, हमार का आए। जवन दई है तवन ले लिया भाई, और का करबे। अरे ललका जिज्जी, बतावा, बड़की जिज्जी के इतना मोट मोट ठेंगहार ठेंगहार पेड़ बाटे, पाँच छः सात ठी, और तू कब तक बीनबू? और का कहतीन, तू कबले बीनबू ऐसे दोपहरिया में देखत यहाँ? यही भूत प्रेत टहरा करा थे सब दोपहरिया में चुड़ैल फुड़ैल। और कब तक बीनबू? यस करा जाए, दोनों जनी बीन डरावा जाए। और जवन मन कहे तू हमें दे दू। अरे दखिनहा बहिनी, तू परेशान ना हुआ, हम बीन बान के धई दिया। हमारे एक ठो गधारा है, वनहु के ले हुए, और दोनों जने, दोनों परानी हमरे वनहु का आया है, सब जने, और नंदियो है हमरे। आए के लपक के बीन ले जावे जल्दी जल्दी झटाझट। कवन काम बाई, गेहूं हुत काट डराए, दाई हन, भूसा उसा रख लिहन, बस इहे बाय महुआ बीनब। और जेकरे परा बाय कटिया बिनिया, ओका टेंशन है, हमें ना है ना। अरे दखिनहा बहिनी, तू परेशान जवान ना हुआ, हमरे गेदहरा है, हमरे आदमी है, हम बीन लेब लइके। ए जीजी, कहाँ गेदहर बाई, कितना बीन पाई है, तोरे आदमी का बीनी है, अपने मेहरवन की नाई, उनके समान काम थोड़ी ना कई पावत है। तू इतनी दुबली पतली यहाँ, और गोरहर गोरी चिटिया ही घमाम काम करबू, महुआ उहा बीनबू त करिया होई जाबू, हमो बीनवा लिया तो जल्दी होई जाए। अरे दखिनहा बहिनी, तुमसे तो कमे कमजोर है ना। करे काहे महुआ उहा बीन लियब, ओकरे बाद जाब एशियल फेशियल करवा लियब। से भी हमें हर महीना करवावे के पड़त है, तो का दिक्कत यह है? हाँ, तू परेशान न हो दखिनहा बहिनी, हम बीन बान लियब, और बड़की जीजी के दे दियब, ओकरे बाद ये आई है, तो जौन दिए कोई ठेकुआ ठुकुआ खाए के नाई, तो दे दई है अपन। का हो बड़की जीजी, ई कवन नाइंसाफी करत यहा? और कमाओ ताई तू हमें बुलावा थियू, और महुआ बीने ताई इनका कह दी हुआ है। बतावा, तोहरे आठ पेड़ा है, अब मान लिया ये चार पेड़े बीन लई है, चार पेड़े हम बीन लियब, तो का होई जाए? हर जौन मन कहे जब आयो, तो दे दो जौन दिए खोए हमहू का। ए दखिनहा, एका जान लिहू, हम पहले आए हैं जीजी, हमें पहले बोली नहीं, तो हम ही महुआ बीनबाए। हाँ, ना ललका जीजी, ज्यादा हाहा ना फैलावा, जितना कई पाओ उतना ही ताई दौरा करा। बड़ी चद्दर रहा, उतना ही पैर फैलावे चाही, ना कि पसार लिए चद्दर ही ना रहा। बतावा, आठ आठ पेड़े के महुआ तू कैसे बीनबू, हैं? अरे तू ओकरी ताई का परेशान यहाँ घूमता हो, हम बीन लिया भाई। बतावा, हमरे सास ससुर, हम हई, हमरे आदमी है, हमरे गेद गेदहरा है, हमारे खिना दिया है, हमरे बहिन के बिटिया आए बा। और जब ये छह सात मनई है हमरे घरे, तो उनके सामने कई हा काम आई है, लेके आओ बिनऊ बा। ललका जीजी, तू चाहे जवन कहा, चार पेड़ तू बीनबू, चार पेड़ हम बीनब, हाँ, और हम ना जानी। तहार होशियारी ना चले, का जान ली। देखत यह बहिनी, इनका सब जनी के हमरे घरे दुख पड़ा है, और ये सब जनी महुआ ताई मरी जाती हैं, और इनका सबका इना जनाता है कि इनका पेड़, इनका महुआ, हमें बोले कौनो मौका ना दियती हैं ये सब जनी। इसे आपन या एकदम बंटवारा कर लेती हैं मिल बांट के। अच्छा सुनत जे दोनों जनी तो एक बतिया हमार, पहले दोनों जनी हमार बतिया सुना। बड़की जीजी हो, इनका कह दिया कि ये जाए आपन काम करे, हम बीन बान लेबै, पहले हम आए रहन। गेहूं वहूं दावे के होए तो जाए आपन दावे, हम बीन बान लेबै। और आपन जा तू निश्चिंत होई के आपन बहिन के रहा कुछ दिन, जितना दिन रहे के होए आयो, और जौन देख होए हमें दे दियो, ना है तो वो रख लियो। हाँ, अरे तू ना बोला ललका जीजी, बड़की जीजी बोले दिया। तो पेड़ पाला हुआ है, ओका पहले बोले दिया, ओका का हुआ है। हाँ जीजी, बोला, बोला, का कहे चाहत हो तू? देखा बहिनी, जैसे ललका हमारी ताया है, वैसे दखिनहा बहिनी है। बतावा, दोनों जनी हमरे घरे जौन काम बोत रहत करवावत हियो, और दोनों जनी हमरे मुसीबत में काम आवत हो, तो एकरे मतलब, अब बतावा, हमरे बहिन के आदमी के एक्सीडेंट होइ गया है, तो हम आत हई। एक मारा तोहरे दुइ जनी के महुआ बीने के ताई कहत हई, और नहीं तो हम तोहरे सबका कहबो ना करी तेन। हाँ, बतावा, अगर अब दखिनहा कह दी कुल महुआ बीन डरावा, तो ललका के बुरा लागे, और ललका के बोल दी तो दखिनहा के बुरा लाग जाए। अब का करी, दोनों जनी के एक जनी दूसरे के बोली तो बुरे लागे। बताई दिया थई दोनों जनी के बहिनी, महुआ बीन लिहू और छते पे से झुरवाई के और बोरिया में भर के रखे रहू छाहे, आंधी बरखा से बूंदी बांदा से बचाई के, और जब हम अउबे तो बांटब तोहरे दू जनी पे। दोनों जनी बीन बान के रखे रहू, अउबे तो आधा आधा बाँट लिया जाए, आधा तू लइ लू, आधा हम लइ लिया, आधा दखिनहा लइ लेइहैं, आधा हम लइ लिया, वैसे बाँट लिया जाए। अब बतावा, तोहरे दुइ जनी हमरे मुसीबत मा काम आवत हू, तो हम काहे ऐसे नाइंसाफी करी कि एक मौनी दइ दिया और कुल रख ली? ये सब नाय करे का है बहिनी, जवन सही है सही है, ऐसे बीन लियो और आधा आधा बाँट लियो। ठीक बा जिज्जी, तुमका जैसन ठीक लागे वैसे कइ लिया। ना दोनों जनी बहिनी, हमार बहिनिया कुछ ज्यादा परेशान है अपने हस्बैंड के लइके, तो हम जात है, 10 दिन रुकबे अपनी बहिनिया के, तब है आउब हम। वो अपने हस्बैंड का लइके चली आए देख दाख के, नहीं तो। अरे जिज्जी, चाहे 10 दिन रहू चाहे 15 दिन, हमरे सोन तहार महुआ रोज बीन बान के रखे रहबे, और आपन आयु और तो बाँट लिहू जवन दिए के दिहू। ठीक है बहिनी, फिर हम चलत है, हम जाई अपने घरा, कुछ खाना पीना खाए ली और नहाए धोए ली, अब ओकरे बाद जाई कुछ अपने बहिनिया के ताई ले जाई, बाँध बूँध ली। जा जिज्जी, निश्चिंत होई के जा, तू टेंशन ना लिया हमरे सब के, हमरे सोन तहार महुआ हुआ बीन बान के रखे रहा। हाँ जिज्जी जा, हमरे सोन महुआ हुआ छते पे सुखवाए के भर के रखे रहबे, और आपन बाँट। जिज्जी तब बहुत बढ़िया है, और का कहतीन, तू तो आधा बाँट के देबो, और केहू केहू चटकिली उटकिली केहू बीना ना, तो वैसे एक मौनी पकड़ाए दिया थी चटकिली उटकिली। हाँ, बभनिया बहुत हरामिन हुआ थी, उनके केहू बीनबू ना, तीन चिप पकड़ाए दइहैं और लइके भेज दइहैं हुआ उतना। ठीक है बहिनी, हम चलत हई, हाँ, सब जनी आपन महुआ उहुआ बीनू, जगई वगई रखियो, हम चलत हई। ठीक है जिज्जी, जा जा, कौनो चिंता ना करा। हाँ हाँ ठीक है बहिनी, चलत हई, और तोरे सबके लगे फोन करब, जैसे हाल चाल हुए बताइब, हम वहू वारी हम बताउब। हे ललका जिज्जी, हम ई कहत रहन ना कि हियाँ के लइ ली हम पेड़वा कुल मोहलिया वहलिया वाला, अब ओकरे बाद तू तिरौना के लइ लिया सब जेतना बाय। हाँ, तू हुआँ बीन डरायो, हम हियाँ बीन डराउब। चुप रहती बहिनी, बड़की जिज्जी तो चलिन गई। हाँ, चला अपने दुइ जनी एक्कन बीना जाए, ओकरे बाद आधा आधा बाँट के फैला दिया जाए। अरे बड़की जिज्जी माँगे लगी है महुआ तो। अरे वह गए हैं, अब 10-15 दिन के बाद ही लौटी हैं। हाँ, इतना जल्दी बड़की जिज्जी थोड़ी ना चली आवत हैं। चला बीन बीन फैलावा जाए। जौने दिन बड़की जिज्जी अइहैं, वही दिन फोन मत करबे करिहैं। तो अपने से बताए दिया जाए, उतना दिखाए दिया जाए टोकरिया। हाँ हाँ, सही कहत या ललका जिज्जी, बढ़िया दिमाग लगावत हू। हाँ, इहे कहत है कि अपने सबके पेड़ बढ़ाइए ना, है ना? और बड़की जिज्जी देखत या, इतना मोट मोट भंगार भंगार पेड़ बाटे। हाँ, यही के मारत कहत है कि चला बीन बान के ओकरे बाद खूब ठेकुआ उकुआ खावा जाए, लपसे अपसे लइ चल के हम तो खूब बनाउब, बड़ा फायदे करत है शरीर का। हाँ, जवन रखे के होए ओका रख लिया जाए झुरवाई के पीट पाट के, और ओकरे बाद ठेकुआ का भून भान के डिब्बा में भर के रख लिया जाए, ओका खावा जाए दू दू चार चार महुआ और एक गिलास दूध। हाँ हाँ जिज्जी सही कहत या, और ओकरे बाद जवन दुइ चार बोरिया रहे ओका बेच लिया जाए। अब बहिनी अब तो दोपहर होइ गा है, देखा महुआ चुनक चाना है, एक गुप्पा बचा है, अब ओकरे बाद चला बीन लिया जाए, फिर दोपहरिया होइ गा है। हाँ हाँ जिज्जी चला। अब बताई ललका जिज्जी, हमरे बहिनिया के महुआ उहुआ के पेड़ हइये ना है ना, और हमरे बहिनिया माँगे बा थोड़ी महुआ, अटकाए ये हमार तो बड़की जिज्जी के हमके बीन के और एक हाथ झोरा वहू के भेजवाए दिया, वहू घेर के तहरा है खइहैं पीहैं। हाँ, कहत रहिन कि बीन के रख लियो बहिनी, कहूँ मिले तो, और हमरे उताए भेजवाए दिहु, तब की अपने खिया भेजवाउब बहिनिया खिया हम। का बताई बहिनी, हमरे नैहरवा त नाय हुअत महुआ हुआ, अब की बीनी है बड़की जिज्जी के हमन, तो हमहू पहुँचोबे, और चुकब थोड़ी ना, दे दियो हमहू दुई चार झोरा अपन बनइहैं खइहैं। और हमरे दादी बाटिन उनहू का बहुत पसंद है, लेकिन पउबे नाय करतीन। अब हाथ गोड़ उनका चलबे नाय करत, कहूँ जाबे नाय करतीन, और नाहीं तो बहुत दूर जाए परत, बभने ठकुरे के पेड़ बा, वहीं बीना जात है। हियाँ से अपने सबके बाद बभने ठकुरे के हमन तो केहू छुए नाय जात, और हमरे सबके तो बभने ठकुरन के हमन जात हैं सब। देखतिया अपने बड़की जिज्जिन के हमन 10-15 पेड़ गांजा बाय, ये पेड़ तो हमें जान बउरे नाय रहा, एकदम गुछाने नाय रहा। कहत ही बढ़िया बा ललका जिज्जी, जवन बड़की जिज्जी के बहिन के हस्बैंड का एक्सीडेंट हुआ भई का। हाँ, नहीं तो अपने सबका मौको ना मिलत बीने का। यही कहत है रे दखिनाई, ना उनके एक्सीडेंट भा हुआ तो ना ये जाती ना, ना मौका मिलत अपने सबका, ना मौका बीना जात करे बड़की जिज्जी रहती। हाँ, मौका मिला है, चौका मार लिया जाए।